पहचान है, और सब्जी छौंके जाइत है, कराही चढ़ाए हैं। अम्मा, हम्मे दियर होत है, स्कूले जाए क है। अरे बिटिया, जाओ पढ़ लियो, अब्बे हम जैसे बनाए होब ना, तैसे तुहका गोहरइबे। ना अम्मा, हम पढ़े वढ़े ना बजबे, लाओ हाली से बनवाए लेई, जौन ना बना हुआ है। अरे बच्ची, और कुल कई भयन है, बस खाली पिसान साने के भाई सान डरती हूँ, बाकी सब्जी उब्जी हम काटे हैं सब। अरे हे माई! का हुआ बिटिया? माई, हम जरी ओरी काट लायन है और बाल वाल दिहन है वका, और हम जाइत है अब नहाए धोए के, ब्लाउज सिबे, एक जनी दिहा है बगलिया के अपने, और फिर अम्मा तू गोहरायो ना, जब हम सिउ होबे तो उठ के अइबे तब खाबे। और तू सबे खा लियो माई, हमें अगोरेउ ना, और सब खाए पी के बर्तन वर्तन धइ दियो, अइबे हम उठ के तब मंजबे वांजब। अरे बच्ची, तू 4 बजे के उठी हुआ, देखी तो तुम सबेरन से कामेन में है लागी, कहूँ दुआरा मुहारा बहारियो, बर्तन कुर्तन सब संझा वाला रात वाला मांजियो, और फिर गयू चरी काट लेके आयो, ओका बाली वाली, अब खाए पी लियो, तब जाके वही लागे बैठो, जौन काम हुआ तुहैं, तब बाद में निपटाओ सब आपन। अरे बहिनी, हमार बिटिया सबेरन से टहलेन में यहाँ लाग ही, अबे ओकरे मुँह तर ना एक गिलास चाहो नहीं गए है, कहाँ से जाए बहिनी, बूढ़ा हमरे चाहवे नहीं बनावे देतीन। सब पर ताला लगाए दिया है, चाय नाश्ता पइहाँ, दिन भर वही खाना खाओ और कुछ ना मिले। अरे बहिनी, सबेरे बढ़िया ठोस नाश्ता कोनो कर लिया ना, तो 12-1 बजे तक पढ़ान रहा है, और कुछ मिलता नहीं है। अब ऐसे ठोस नाश्ता हो, जैसे कि चाय, नमकीन भवा, और पकौड़ी सकौड़ी होइ गवा, बिस्कुट होइ गवा, टोस्ट होइ गवा, ई कुल खाए लियो तो कितना सही रहा है। तब वही लागे आओ 12-1 बजे भरे में खाओ, लेकिन काऊ कही, बूढ़ा तो कुल पर रोक लगाए दिहिन। अरे बहिनी, हमरे घरे तो साल साल भर हो जात है, चहिया नाहीं बनत है। बनत है, लेकिन जब इनके बिटिया आवत हिन तब वही लागे बनत है, नहीं तो उससे पहले हमरे घरे चाय ही नाहीं बनत। अरे अम्मा, जाए दियो, हैं, नहीं तो हम सब चाय, नमकीन और बिस्कुट, टोस्ट पे नाहीं मरित है। ई कुल खाए से ना, यह जान लो कि स्वास्थ्य खराब रहत है, हैं, नहीं तो। ई अपने आजी बहुत बढ़िया किहा है, जौन चाय पे रोक लगाए दिहा है। तू नाहीं जानती माई, चाय पिए से बहुत बीमारी हुअत है। और ई तो बढ़िया है ना कि हम सब खाली दाल भात रोटी सब्जी है कुल खावा जात है, तो कम से कम स्वस्थ तो हैं हम सब, है, कबो बीमार उमार तो नाहीं परित। वाह लियो अम्मा, दीदी आइ गइन पढ़ के। अरे अम्मा, आज तो दीदी का रिजल्ट निकलबे रहा, रिजल्टवा निकरा दीदी तहार? अरे हाँ दीदी, हाँ, पास होइ गयू। बताओ, कितना नंबर पायू? अरे हाँ बहिनी, बताओ, पास भयू कि नाहीं? अगर बहिनी जो ना पास भयू होबो ना, जो कहूँ फेल भयू होबो, तो बुढ़िया हमार नरक कइ दे, नरक। और फिर तो दोबारा पढ़े ना जाए पेबो हमार बच्ची। अरे अम्मा, तू अतना काहे परेशान हुआ थियू? अरे अम्मा, हम स्कूल में खाली नाही, हम पूरे जिलवा में यहाँ टॉप करके आए हैं। अरे बहिनी, सही कहती है। अरे हाँ माई, सही कहते हैं। या देखो माई, हमार रिजल्टवा देखो। अरे बहिनी, 100 में से 100 नंबर। अरे हमार बिटिया रानी, तू जुग जुग जियो। अरे हे अम्मा, आज हमरे स्कूल में है ना, सब हम्मे खूब सम्मान दिहिस और खूब शाबाशी दिहिस अम्मा हम्मे। अम्मा, हमरे स्कूल का प्रिंसिपल सर और सब स्कूल के टीचर जितना रहे ना, सब हम्मे खूब आशीर्वाद दिहिन। सही बिटिया। अरे हाँ अम्मा, अपने गाँव का प्रधानो जी का बुलाए रहे, वो हम्मे खूब आशीर्वाद दिहिन। अरे अपने गाँव का प्रधानो जी गए रहे? अरे हाँ माई, अपने गाँव का प्रधानो जी गए रहे, बहुत खुश रहे। कहन, "अरे बिटिया, अपने गाँव के तू नाव रोशन कर दिहू, बहुत खुश हन हम तुसे आज।" अरे बच्ची, ई बताओ कि प्रधान जी जानत है कि तू हमरे बिटिया हुआ? हाँ? अरे नाई माई, जानत नाई रहे, जब हम बताए ना तब जान पाए हैं। अच्छा बच्ची, हे अम्मा, हे जानत ही प्रधान जी काव कहत रहे? काव कहत रहे बच्ची? कहत रहे अम्मा कि हमें विश्वास ना हो कि इतना गरीब घर के बिटिया और किसाने के बिटिया इतना बढ़िया नंबर ले आए, इतना ढेर सारा। अरे बच्ची, तू कितना मेहनत करते हो, रात रात भर दिया जलाए के पढ़त रही हो, तो कहूँ ना कहूँ तो देखाइन पड़े बच्ची, मेहनत के फल मीठा हुअत है, उ तो यही मेर होहिन का रहा। अरे बच्ची, गरीबी से उसे कौनो मतलब नाहीं रहत है, जे संघर्ष करे ना, उ सफलता जरूर पाए एक ना एक दिन। हमार बिटिया, तू कितना मेहनत करते हो, ठंडी गर्मी बरखा एको नाहीं देखियो, भीजते चली जात रही स्कूल, एको दिन नागा नाहीं करत रही कि जइहा तू ना जाओ, ट्यूशनो चली जावा करत रही, उतना मेहनत करत रही बच्ची, तो ई दिन तो अबहिन का रहा। कतना देर से तहार सबके नौटंकी हम देखित है। अरे मोरे मैया रे मैया, ई बूढ़ा के थुकताई चिढ़ गई दादा। हे अजिया, देखो रिजल्ट मैया, हम पूरे जिला में टॉप कई के आयन है आज। हाँ, हाँ, देखी त तहार रिजल्टवा। कौनो बहुत बड़ा तीर नाय मार लिहू है। जब करे के झड़ुए पोछा, चौके बर्तनवा, तो का करबो जिला टॉप कई के? अरे आजी, यही मेर काहे कहत है यू? अरे कौन गलत कहित है, सही तो कहित है। गरीबी अतना है घर मा, तो कौन में तुम्हें पढ़ाई लिखाई पैबा हम सब है, हैं? नहीं तो ओ तोरे बियाहे गौने कहाँ से पैसा आई, बताई दियो। अब अतना पैसा तो है नहीं कि तोहार बियाह अमीर घरे कई दियबै, कोनो गरीबिन के घरे तोहार बियाह करबै, तो गोबरे तो कढ़बो, हैं? नहीं तो ना से मैया मार जिला टॉप, जिला टॉप कहे चिल्लात हियो। हमार कहा मानो, तो ई पढ़ाई लिखाई छोड़ के घर के काम सिखाओ, खाब बनावे के सिखाओ, झाड़ू पोछा करे के सिखाओ। देखो, मैं एक बात बताई थे कि तुहे सबका मदद ना करे के हुआ ना तो ना करो, लेकिन हमें बिटिया के ना मन ना तूरा करो, तो मेहनत करके ऊ पढ़त ही। अरे अम्मा, ऊ पढ़ल लिखत ही कुछ बने खातिर, और गोबर काढ़े खातिर नहीं। देखियो मोटका, देखियो, नहीं तो कहूँ तुहूँ पढ़ाई लिखाई के अपने बिटिया का कलेक्टर बनाई दियो। हाँ, हाँ, बूढ़ा बनाए तो देबे करब अपने बिटिया का कलेक्टर। अतना गुण है ओकरे लगे बनाए भरे कहिया। बहुत मेहनती है हमार बिटिया, बन तो जाबे करे कलेक्टर। अरे मोटकाओ, तहार बिटिया कौनो स्कूल में चपरासी बन जाए ना, तो वह बड़ी बात है। चलिए अपने बिटिया का कलेक्टर बनावे, मोटकनौ नहीं कहे। कान खोल के सुन ले मोटकनौ, अब ये हाई स्कूल पास कर चुकिन है, अब इन्हें घरे बैठाओ, चूल्हा चौका संभारे और गोबर पानी करें, खेती बाड़ी टहल देखें और फिर गोबर ओबर काढ़ें। बस, ऐसे ज्यादा इन्हें कुछ नहीं करवावे क है। अब घर गृहस्थी काम में ना सिखियाए, बिहान कहिया इनके बियाह गवन होइ जाए, तो घर के टहल ना कर पइहैं, तो काव कहे सब, थुकिया हमरे सबके ऊपर। अरे अम्मा, अतना परिवार है अपने घर मा, छोटकनौ है, मझिलकनौ है, हमार दोनों बिटिये हैं, सब जनी मिलके टहल कइ लीत है हाथों हाथ, तो का ये ना करिहैं तो ना चले? हे अम्मा, जब ई पढ़े में ठीक ठाक ही, ओकर पढ़े की इच्छा है तो काहे नहीं पढ़े देती है? देखो मोटकनौ, जौन हमार एक चक्कर फैसला होई गा, उ होई गवा, ओका बताए दिहन हम। अब यमहा ना, तू कौनो बहस ना किहो, बताए दीत है। आज अंगनुआ आ जइहैं ना, उन्हों से हम बताए देबै। उनसे का कह देबो बूढ़ा, हमरे बिटिया के पढ़े की इच्छा है तो हम ओका पढ़ाइब। कैसे ना मनबो कहा मोटकनौ, तू अपने मन के हयू, हैं? ऐसे तू कह डरबो जौन तहार मन करे, हैं? नहीं तो चार चार ठो बिटिया पैदा तो कर लिहू मोटकौ, हमरे खोपड़ी पे मूंग दरे खातिर। बेटवा का हमरे कुल पैसा तो तोरे बिटियन के यही ब्याहे में यहाँ चला जाए। यह लंग तो हमरे बेटवा कमाई अपने बिटियन के पढ़ाई में लगाई देबो, और वही लंग के कमाई कुल उनके ब्याहे में लगाई देबो। पूरा हमार बेटवा के जिंदगी यही में नरक हो जाए, कमाते झुर्राते बीते ओके बेचारे के, हैं, कितना मेहनत कर डारे उ। देखत हो दीदी, देखत हो, आज तो हम सबका कुछ समझते नहीं। उनके लिए तो हम सब घर के कचरा है, कचरा है। नहीं तो देखो कैसे कहथिन। सही कहते हो बहिनी, आज तो अपने सबका फुटई आँखी नहीं देख पावतिन है, जाने न पड़ते कि हम सब उनके नातिन होई। अरे देखत हो दीदी, देखत हो काकी के बेटवा कहिया, कलुआ कहिया, दिन भर अपने सीना से चपकाए घूमथिन। अरे बहिनी, वो इतना देखियो रहा, ढीला उठा के मार दिसा, बुढ़िया का मुड़ो फूट गया रहा, तबो कुछ नहीं बोली से का। और दीदी सब टहल हमन सबसे करवावत हिन, अपन बार बंधवा, तेल लगवा, गोड़ हाथ मिजवावे, अतना कुल हम सब करीत है, तब्बो इनका मुँह फूला रहते बुढ़ंचा का। अबे बहिनी एक चक्कर ना सुनो इनके गोहराए, तो कहिया कहाँ मर गए उखर परियो, हैं? कचुआए देती एकदम से बुढ़ंचा। देखा मोटकी कहिया समझाए न समझाए, एक बराबर है। देख रे, तुसे हम कह दी था कि आज से तहार स्कूल जाब बंद। ई काहे आजी? अरे भतार काटो, अब तू इतना पढ़ ली हुआ कि हमसे जवाब सवाल करबो? अरे नाहीं आजी, हम तुझसे जवाब सवाल नाहीं करीत है, लेकिन ई बताओ कि तू काहे हमार पढ़ैया बंद करवाए देत हियो? का करबो तू पढ़ के, बताई दो हमें, का करबो पढ़ के? का तुहा सरकारी नौकरी करे खाए? काहे ना करबे आजी, जो मिल जाए तो काहे ना करबे? और देखा तो हमरे पप्पा कहिया दिन भर वही खेती किसानी में यहाँ लाग रहा थे, तो ई बताई दो कम से कम हम नौकरी करे लगबे तो उनका जिंदगी तो सुधर जाए, घर का हालात तो हमरे सही हो जाए। अरे मोरी मैया रे मैया, अब दशा देख लियो, बेटवा हियाँ हालत सुधारी नहीं पावते है, अब चली है बिटिया हालत सुधारे। काहे नहीं सुधार सकित है आजी? आज के जमाना में बिटिया बेटवा में फर्क नहीं रह गवा है। जौन बिटिया कह सकत ही ना, वो बेटवा नहीं कह सकते हैं। अतना अंतर हो गवा है पहले के जमाना में, अब के जमाना में यहाँ। और हे आजी, तुसे हाथ जोड़ के हमार विनती है कि हमार पढ़ाई ना बंद करवाओ। जैसे हमें नौकरी मिल जाए ना, तैसे हम अपने घर के यह जाने रहो कि पूरी स्थिति सुधार देबे। हे आजी हे, हम बहुत गरीबी देखे हैं, अब आगे ना गरीबी देखे की इच्छा नाई है, हिम्मत ना है आजी, हम कुछ करना चाहिए पढ़ लिख के। एक बार बताई, तू ढेर हमसे कबू अधन ना गढ़ो, हैं? जाए के चूल्हा चौका संभारो, बड़की आई हो पढ़ैया, पढ़िया एक आदमी का नौकरी करिहा आई। जेका पढ़े के चाही, उ पढ़ते नाहीं है, ये आई हमार पढ़ैया बने, हैं? नाहीं तो लइ जाओ अपन का कापी किताब उठाए के बहाई दो कहूँ। ऐसे काहे कहत हू आजी? हमरे साल भर का पढ़ाई हुए, मेहनत हुई, जाने कि नाहीं, ऐसे कैसे बहाई दे ये का? देखत हू माई, देखत हू आजी का, अतना मेहनत देके हम पढ़े ना, जिला टॉप किहन है, तब ना आजी खुश हईन। अरे बिटिया, केहू खुश हुए चाहे ना खुश हुए, हम तो खुश हैं ना, हम तोहे पढ़ाई लिखाई, केहू पढ़ावे लिखावे चाहे ना पढ़ावे लिखावे। अरे हे बड़की दीदी, हे देखियो, नहीं तो कहूँ पढ़त पढ़त दूसर पढ़ाई कर डारे। दूसर पढ़ाई कौन मतलब बहिनी? तू का कहा चाहत है यू? अरे बड़की दीदी, इतना अनजान ना बनो, जौन हम कहा चाहते ना, तू खूब नीक के समझते है यू। अरे हम ना समझी से जौन तू कहा चाहत हू, तनका हमें नीक के समझाए तो दियो। अरे बहिनी, इतना खुशी का बात है, हमार बिटिया जिला टॉप करके आई और तू सब उल्टा बोलत हियो। अरे हे बड़की दीदी हे, चाहे वो जिला टॉप करे और चाहे पूरा भारत इंडिया टॉप कर दिए, लेकिन बिटियन का पढ़ाई कोनो फायदा नहीं है। काहे नहीं फायदा है बहिनी, ये बताओ, काहे नहीं फायदा है? अरे हे बड़की दीदी, ये चाहे जितना पढ़ ले हैं, लेकिन बिटिया के बिटिया रही हैं, करे के रहे वह चूल्हा चौका। हे झिनकी हे, यही में न कहो रे, उ जिला टॉप की से तो हम सबका खुश हुए चाहिए, और तू यही में के बोलत ही, अतना जहर नहीं नीक लागत है, जाने कि नहीं? बिटिया हुए तो का उन्हें मार बहाई दिए? तो जा तू खुश हुआ, लेकिन हमें नहीं खुश हुए खाए। हाँ, नहीं तो कछिया आखिर गोबर है, पता नहीं का उतना पढ़ाई लिखाई डारत हिन। अरे झिनका, तो समय बताए कि बिटिया हमार काव करे। अरे हे बच्ची हे, तू तनिको अपन मन ना दबाई, चाहे जे जौन कहे, हाँ, नहीं तो दुखी ना हुए। तुहे जौन करे के ना, उ किहो, हम तहार मदद करबे, हम तुहे पैसा रुपया देबे पढ़े के ताई। अरे हे बड़की जी, हे ढेर उछलो कूदो ना, नहीं तो एक दिन बहुत पछताबो। यस ना हो कि चार चार ठो बिटिया पैदा कैली हो, एक दिन आई जाए, चारों जनी चार कोने होई जाए। हे घूंघटहा भतार काटो, अब तू ढेर बोले लागी है, ढेर ना बोले, बता दी तो चार चार ठो बिटिया हम पैदा किहा है, तो तहार काहे कपार फाटत है? हाँ? जब देखो तब तू सब हमरे बिटियन के जद पद कहा करतू। एक एक चमेली हैं कि हमरे बिटियन का कुछ नहीं कहती हैं, मानत मोहाती हैं, और तू सब हरदम हमरे बिटियन के यहाँ देख के भुनभुनावा करतू। अरे तू बेटवा पैदा किहा है, तो जा पूजा अपने बेटवा के यहाँ, और हमरे बिटिया हैं ना, तो हमार बिटिया भले नहीं हमरे खातिर। अरे का भले हैं तहार बिटिया बड़की जिज्जी, जब बेटवा भगवान तुहें देबे नाई किहे, तो और तू का कहबे करबो? अरे हे झिनका हे, यह मेर केहू कहिया नाई कहा जात जौन मेर तू कहती है यू। और बड़की जिज्जी देखत हू कबो कुछ बोलते नाई है, घर के काम सब देखत हिन, कबो हमसे का अड़ौतो नाई है, यह मेर ना बोलो रे झिनकी। काहे ना बोली? और तू चुपाई मार के खड़ी रहो, बता दी था ना तो तू जद दब्बे सुन लेबो हमसे। अरे हम तो कहते हमें भले नाई दीन भगवान बेटवा, जितना हमार सेवा बिटिया कह दिया थी ना हमार, उतना बेटवा हमार कब्बो ना करत। अरे बियाह गौन कइ दी, पतोह आ जात, दोनों जने मिलकर हमें चार लात लगौते हैं। नहीं तो कम से कम बिटिया हमार इतना नीक तो है, सेवा पाती तो हमार करत हैं। से हमारी बिटिया बड़ी भई है, तब से हमें सब काम से फुर्सत है। ये बिटिया हमार माजब, सैतब, बनाइब, खवाइब, यहाँ तक कि हमार कपड़ा लत्ता यही कुल धोवथिन। अब तनिका भर हमार मूड़ पिराए जात है, तो हमार बिटिया आगे पीछे लाग जाथिन हमरे। और तुहे झिनका अपने बेटवा पे घमंड है ना, तो हमें हमरे बिटियन पे घमंड है। और आज के बाद बता दी थे तुहे, हमरे बिटियन के यहाँ जद बद कुछ बोलेउ ना, नहीं तो फिर ठीक ना खाए। ई बता दो बड़की दीदी, के तहार बिटिया फर्स्ट डिवीजन पास किया है, तो हमार लड़का ना पास किया होई? और नहीं तो का, इनका बिटिया जिला टॉप करे है, तो हमार नतिया पूरा भारत टॉप किया होई, इंडिया टॉप। हाँ? अरे अम्मा, कहाँ गए कलुआ भाई, आवा नाई का? अरे नाई रे भाई, नाई आवा कलुआ हमार। ए अम्मा, हे आज हमार बेटवा पास हो जाए ना, तो पूरे गांव में यहाँ लड्डू बंटवाइब हम। अरे हे अम्मा, तू कहते तो हलवाई यहाँ से 1 कुंतल लड्डुया मंगवाई लेइत हम। अरे दुल्हन, अम्मा कहा काव है, 1 कुंतल क्या कहा है, तू 2 कुंतल मंगवाई लियो हलवाई यहाँ से। कहा तो खतवा में से पैसवा निकाल के देई रे। देखत हू माई, देखत हू, बूढ़ा हम सबका बोली सुनावत हिन। देखत हू दीदी, देखत हू बूढ़ा का केस कहत हिन। अगर अब हम सब 10 रुपया मांग लीन जाए तो बूढ़ा के 10 रुपया ना निकले हम सबका ताई। और देखो ये कलुआ का पावे ना तो पूरा अपन खतवा दे दिए। अब और का बहिनी, ये बूढ़ा कम ना हिन, टहल करवा को तो हम सबका गोहरावत हिन, और कुछ खवाओ पियाओ होते तो का कलुआ करेठवा गोहरावत हिन ये। अरे हे अम्मा हे, हमार बेटवा आवते हुए रिजल्ट वाले का, हाली से पैसवा निकलवाओ अम्मा। अम्मा हम हाली से लड्डुया मंगाए लेई, हाली से निकलवाओ अम्मा रुपयवा। अरे छोटकी दुलहिन, तू पैसे के चिंता ना करो तनिको, तू लड्डुया फोन कइके मंगवाओ, हम अब तुहें तुरंते पैसा दीत है। हेलो। हाँ, के बोलत है यू? अरे भैया, तू कालीचरण हलवाई खियाँ से बोलत हौ? हाँ, हाँ, बताओ, हम उन्हें हियाँ से बोलित है। मिठाई उठाई चाही का? अरे हाँ, हाँ भैया, हमें 2 कुंतल लड्डू चाही और बढ़िया बेसन वाला मोतीचूर के ताजा ताजा लड्डू ना हमरे घरे पहुँचाई दियो। अरे ठीक है बहन जी, ठीक है, अपने गउँवा का नउवा हमें बताइ दियो, हम अब्बे जुरते पहुँचाइ दीत है तोहरे हियाँ। ठीक है भैया, पतवा हाली से नोट कर लियो ढंग से। हैरान गली, परेशान मोहल्ला और मकान नंबर 112। हाँ? ठीक है बहिनी, ठीक है भैया, घंटा भैया माल पहुँच जाए तोहरे घरे। अरे हे भैया हे, हमें माल नाई चाही, हमें लड्डू चाही। हाँ? अरे बहन जी, वह लड्डुए कहित है। हाँ भैया, ठीक है, ठीक है। यही मोबाइल पे हम पैसा भेजे दीत है, अब पहुँचाए दो हाली से लड्डुआ हमरे घरा। हाँ, हाँ, ठीक है बहन, ठीक है, यही नंबर पे पठाई दो रुपया। अरे हे अम्मा, लड्डू का ऑर्डर दे दिया, लड्डू वाले अब लड्डू लेके आवत है। ए झिनकी हे, जा फूले के माला ले आओ रे। अब जब अपन कलुआ आए ना यूपी टॉप कइके, तब ओका पहिरावा जाए, ओका बढ़िया से स्वागत करा जाए। हाँ? अरे अम्मा, आ जाए दो रिजल्ट वाले के, तब अतना खुशी मनायो, माला वाला पहिरायो, हैं? नहीं तो अन्ना से मैया पहले कुल जुहाए लिए थी। ए चमेली जिज्जी, ए तुहे कौनो शक है का हमरे कलुआ के ऊपर, हैं? नहीं तो हमार खुशी तुहे देख नहीं जात है। अरे नहीं झिनकी, हमें कौनो दुख नहीं है, लेकिन तनिका आ जाए दो के रिजल्टवा देख लियो, तब अतना खुशी मनाओ। अरे जा रे झिनकी, केहू के बात ना सुन, जाओ हाली से कुल तैयारी कर, नहीं तो अब्बे अउते हुए आ जाए तो हम सब का करा जाए, हैं? नहीं तो अरे बिटिया वाली भय हईन, हैं? इनके बिटिया जिला टॉप करे है तो मार उछर माछर भय हईन। अबे देखो अपन कलुआ अतना नंबर लेके आए हुए ना कि ये सब देखते बेहोश हो ही जाई हैं। हाँ? ले अम्मा, एक माला तोहे ताई ले आना, एक माला अपने ताई, और दोनों जनी अब्बे पहिरा दिन जे कलुआ कहे जैसे आए। चमेली जिज्जी हट जाओ, अच्छा हमार कलुआ अउते हुए अब्बे। हे अम्मा, मलवो ले लीन गा, लड्डुइयो आई गवा, लेकिन अबहीं कलुआ नाहीं आवा। अरे झिनकिया, अउते हुए आपन कलुआ, अरे यूपी टॉप करे हुए ना, तो चारों लंगिया ओका मनवे घेरे हुइहैं सब, ओका बधाई दियत हुइहैं, तो का करे बेचारा, सबसे जब निपट हुए तब्बे तो हियाँ आए। हाँ? अरे अम्मा, अउते आई गा आपन कलुआ। अरे हमार कल्लू नाती यूपी टॉप कइलीन, हाई स्कूल पास कइलीन। ले भैया, पहिरा हाली से माला। हाँ अम्मा, पहिरा तो पहिले हाली से, तब हमहू पहिराई। अरे जाओ छोटका, तू एक ठो गलती कइ दिहू। अरे कौन गलती अम्मा? अरे बहिनी, हमार नतिया सबसे ज्यादा नंबर लाए है, यूपी टॉप करे है, तो ओकरे चंदन वंदन न लगैबू का? अरे अम्मा, चंदन वंदन बाद में लगायो, पहले अपने नतिया के रिजल्टवा तो देख लियो। अरे हाँ अम्मा, चमेली जीजी सही कहत है। ला रे कल्लुआ, देखी तो तोहार रिजल्टवा, कतना नंबर पायो है, यूपी टॉप कैली हो कि नहीं? अरे काहे नाई छोटकी, यूपी टॉप तो हमार नतिया करेन हुए, ई बिटिया कौनो ना हुए, ई बेटवा हुए, बेटवा, और उहो हमार नाती हुए ई, हैं नाही तो। अरे हाँ, देखा भैया रिजल्टवा, कहाँ धरे हो रे? देखा दे अपने बड़की माई वाई कहिया, काकी वाकी कहिया। देखता इनके सबके अखिया चकाचौंध हो जाए, उल्ट जाए अखिया अखिया। अरे बुढ़ंचा, पहले तुही देख लियो, के जान तोहरे अखिया उल्ट जाए पहले। चुपाई मारे रहो जीजी, इनका आदत जनते है, वो बोले दियो जौन बोलत ही, हैं, नहीं तो। अरे बहिनी, पता है कि उल्टा बोलत है ना, तो हमार देहिया वहिया बर जात है, यह जाने रहो। ई बताई दियो कि का हम कल्लू के देखे जरित है, जितना हम बिटियन का अपने मुहाइत है ना, उससे ज्यादा हम कल्लुआ के यहाँ मुहाइत है। अरे भैया कल्लू, तोरे पास हुए खुशी में है ना, हम 2 कुंटल लड्डू मंगवाए हैं, और अब्बे चली तो पूरे गांव भरे में बंटवाए। अरे लाओ रे कल्लुआ, देखाओ रिजल्टवा। अरे भैया, हमसे सबर नाई हुअत। बस रिजल्ट, कौन रिजल्टवा तुम्हें देखाई? देखत हो अम्मा, देखत हो का, ई मजाक करे वाला आदत ना बहुत खराब लागत है हमें। अरे हमार दुलारा नतिया, लाओ रिजल्टवा देखाओ रे, मजाक ना करो अब। अरे आजी, जब रिजल्टवा ना है तो कहाँ से देखाइब? का होइगा भैया तोहार रिजल्टवा? तोहार रिजल्टवा तोहरे गुरुजी लिहा है का? अरे आजी, गुरुजी के हम खोपड़ी ओपड़ी फोड़ के आवत है ना भाई। खोपड़ी ओपड़ी फोड़ के आवत है? ई का है भैया? ई बताओ आजी, वो काहे हमें फेल कर दीन है? हमें फेल कर दीन तो मारे उठा के एक गुम्मा और खोपड़ी ओपड़ी उनका फूट गए, गए हैं अस्पताल। अपन रिजल्ट उजल्ट फाड़ के वही नारियम फेंक दिहन। अरे मोरी मैया रे मैया, ई तो कलुटवा हमार नकुनवा कटाई दिहिस दादा। जाओ नास पिटौनू, तू तो बिटिया ले खराब निखरेउ रे। अब बताओ बूढ़ा, बड़ा गुमान रहा तुहे अपने नतिया पइहा। देख लिहु ओका कि कतना काबिल बा। और नहीं तो का अम्मा, बिटिया बेटवा में फर्क नहीं लगा चाहिए। वही कोखी में बिटिया पैदा होती है, वही कोखी में बेटो। लेकिन तू बहुत फर्क लगावत हो। जब काम करावे होता, कोनो टहल अढ़ावे होता, तो यही अपने बिटियन के यहाँ गोहरावत हो। और जब कुछ खावा पिया होता, तो कल्लुआ के यहाँ गोहरावत हो। लेकिन तोहरे समझ में अबहियो ना आए हुए, तार आँख ना उघरी हुए बूढ़ा। ई ना सोचत होबो कि हमार नतिनिया नीक हिन, ई कलुटवा नाई नीक है। Oh, no, no.